बस करा भाई, ई माथे पे दाढ़ी कबो जामत है? अरे यार, अरे। कल तोहार राज हमार है। का हो भैया? हाँ भैया। खाली वाली यहाँ? खाली यही बात, सुबेरे से एकदम यार, का करे का है? बार काटे का, कल हमारे चाचा के बारात। बैठा भाई, तोहरो काट दी सुबेरे से। अरे हम सुबेरे से काट काट के थक गए, बरवा हाथ पिरा लागा। सुने, बहुत बढ़िया बार। अरे यार भैया, बम्बई फेमस यार रही, लेकिन का बताई अब यार, का करे का है, बार काटे का? हमार बार बढ़िया से काटे, एकदम डिजाइनदार। मतलब सेट कर दी ना? हाँ, कल चाचा के बारात जाए। अच्छा, अच्छा। बरतिया यार, मौक लिया चलते हैं यार, ढेर दिन से बारात उरात ना करे पाए ही यार। चला, पहले हमार बरवा तू काटा। बढ़िया से काटे। अरे यार, जोन बार काट दे भैया, केउ एरिया में काटे न होइए हमरी खान बात, ठीक है? हम इस तरह बरवा काटत है एकदम। मशीनिया ना रखे हैं? मशीनिया यार भैया खराब हो गया है, मोची के देही बने बरे। मोची का? अरे मिस्त्री के देही बने बरे यार, मशीनिया उठन है ये बा, काम हो जाए, ठीक है, कौनो दिक्कत है नहीं। बढ़िया से काटा वन। अरे यार, जोन बार काट देब ना, ते मुड़ी नीचे करा, जोन बार काट देब कि एकदम जान ले, हीरा लाल फेल है, हीरा लाल। वाह। हाँ। जाने? और मुँह करा। देखे ना। अरे यार, दिक्कत जिन ले भैया यार, नाऊ है, कौनो मजाक समझे है का यार? यही बरे हम घटा बड़ी का रुका रहा, रुका रहा यार। अरे ज्यादा नीचे जिन लग। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, इतना ठीक है। अरे बढ़िया बना देता ही यार, 2 मिनट लागे यार। दाढ़ी के, हमरे कहाँ दाढ़ी बा? बना लेता यार, 2 मिनट लागे बस, रुका रहा। अरे। अरे हम बना देता ही यार एकदम। No, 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 no. अरे यार, ये रुक जा भैया, परेशान जिन हुआ, कौनो दिक्कत ना होए उसी। रुका रहा बस। मोहना में कहाँ? अरे यार, रुका रहा यार भाई। No, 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 no. बस करा भाई, ई माथे पे दाढ़ी कबो जामत है? अरे यार, अरे यार। अरे यार, हम तो यार गड़बड़ा। अरे भाई, छोड़ा भाई, एक जने आवत। अरे रुका भाई। अरे यार। अरे भाई, गलती हो गई यार, हम तो यार जनबे न भाई यार, उनका लगत रहे। अरे यार, का कह दे यार? जा भाई, जा भाई, तोहार काम हो गया भाई, अब तू निकल ले भाई। ऐसे कैसे? अरे। पहले साफ करे का, ये आँखी ओखी में लागत है। अच्छा यार। हम यार वहीं ध्यान दे दीन यार, तो घबरा के काम हो यार। भाई, देखा यार, बेइज्जती जिन करवा हमार यार, दुकनिया का। तू का देखत रहा है इतना देर? भौजी जाता है, वो देखे लागे यार। अच्छा, भौजी एक देखत रहा। सही है। मैं था देख, कल चले बराती, हम तोका दिखाए। अरे तो बिहान चलबे ना, तो हमारो यार दढ़िया उढ़िया सेट करे का है। तू काटे नहीं पउबे हमार दढ़िया, वहीं गड़बड़वा देबे हमरो तू। अरे चला देखा थे, केउ मिल जाए तो। भेज दे, हाँ, केउ भेज दे अगर केउ मिल जाए तो। हाँ, ठीक है, ठीक है। अरे यार, गजब चूतिया बनाए यार। चला, का फायदा, अब चला बराती चले का यार। चल जल्दी से। ए भैया। हाँ भाई। इनके बार कटावे। बैठे भाई, बैठे। अरे कैसे ना आदमी, हमार ना, इनके काटे, हमरे बेटौना। अरे तो पहले बोले के चाहे कि अरे बोला तो वही। कहाँ बोलत गया, यहाँ देखत गया, सुबेरे दिमाग। सुन ले, जब उनका कह दिया छोट छोट एकदम, इनके कहम जे एकदम छोट छोट कह दी। हाँ, छोट छोट कह दे। चला, हमें बेटौना के लेकिन भेज दे, हाँ। हाँ भौजी, एकदम इनका हम भेज देब की। अब बढ़िया से काटा। ठीक। ठीक है, जा। ठीक है भाई, ठीक है भाई। हट, हट, हट। चले गया तो मम्मी मार मार तो चमड़े निकाल ले। हम मुड़ी। अरे। या अपने मम्मी कह दिया, कह दिया 50 रुपया कहे हैं भैया, चाचा, ठीक है, संडे दे दी है 50। जा। का भैया काट दे, हाँ? हाँ भाई, भौजी आ जाओ। हमरे बेटौना के तो बिगड़े उगड़े तो ना है। ना, ये कहाँ बिगड़े? पूछ ले बिगड़े होई तो। काहे बिगड़े? अरे, मारे है? तो का मारे? झूठ जिन बोला यार। अरे, इतना तू कैसे? अरे नाही भौजी, कुछ कहे नाही इनका, हम कहे ठीक से बैठ, हम करके ठीक से बढ़िया से काटे है ना? हाँ, एकदम देखत क्या हीरो हीरा लाल बना दे। पैसो 50 रुपये भौजी। अरे लाई ले पैसवा, वो दे दे, हम कल दे दे पैसा। कल देबो? हाँ, कल दे। जा। चल घरे अब। बरवा कैसे कटा रहे हैं? अरे बढ़िया लागत छोटू, बार कटावे के रहा का? अरे भैया श्याम लाल भैया तो इन्हें का? हाँ, हाँ। तोका नहीं भजन लाल नाऊ बुलाया, वही निमिया वो जो निमिया के रहा है का? हाँ, हाँ, वो नहीं। अरे ओकरे सारे सहूर ना है ना, हमारे काट डाई कटाई। ए, हमरे बेटौना कानी कैसे पाउडर ओडर ई, कैसे कहाँ ओकरे के भौजी चली गई तू? अरे हम सोचे चली देख ले, नवा नवा है, तेरे के। चल भैया। अरे सुना तो का भैया? अरे उ सार बहुत हरामी है, का कही थी? तो कहे जा श्यामलाल भैया के भेज दे हा। चलता ही भाई। दाढ़ी बनवे का है। उनके? हाँ, उनके। उनके सिर्फ चलता ही भाई, हम बनाई, जौन दाढ़ी बनाऊ भाई, देखा कल मैं काट देना, आज बदला ले। हाँ, चला ठीक है, हम चलते हैं भैया। चला। खोले तो भाई दुकनिया। चल भैया के सारे का आज ऐसी दाढ़ी बनाओ, ऐसी दाढ़ी बनाओ, सार जिंदगी भी याद करे। और सार काटे रहा बहुत कल्लाता है। ई सार कहाँ से आवता? एक करिया काटे रहे दड़िया। कैसो? का हो? अजुआ खोले है दुकान? हाँ हो, खोले तो है यार, अब का करी यार। चला ठीक है, आज खाली है। कैसे तू हियाँ आया? अरे, अरे, भौजी यार, जो ना भाई जात यहाँ लड़को कटाए के। नहीं कहे रहे कि भेज दे, तोका भेज दी। हाँ, अब बार और काटा का सुनता ही। दाढ़ी बनवे का है, बैठा। बराती जाए का है। बैठा। ना लेबे? हट। गरमा, गरमा जी, ठीक है। आराम से बनवा। आराम से बनवा, बैठा, आज ऐसा बनाओ, कहूँ याद करके जिंदगी। तने, तने, नो, नो, नो। ठीक से बैठी रहना है। बैठ। चल। तबे कल कहीं नहीं काटे रहे लड़कियां ना। काटे तो है भैया, तो है। हाँ, तो बैठा रहा, बैठा रहा। आज हमारा नंबर है, कल हम कुछ ना बोले, आज तू शांति से बैठा रहा ऐसे। और हीला उला ना करिए पक्का। बंद हो गया। हाँ। ओकरे बाद फिर बार वो कह दे जौन सेट हो। क्या नंबर करी दढ़िया? दढ़िया ऐसन राय दे, तनी सेट के दे बस। चलो ठीक है। गाड़ी दढ़िया। बढ़िया से बनाया, ठीक है? ठीक है। हाँ। मोछिया रखबे? मोछिया रखा अब। रखबे? क्रीमिया उरीमिया पहले लगाओ। रुक बे। क्रीमिया। रुक जा। क्रीमिया। जितना कहीं करे दे, दिमाग ना खराब करा पर। ले। मोछिया रखबे ना, एक रख ले जेबी में। अरे यार, अभी ना कहे मोछिया, तू हम रखबे यार। हाँ। अबे मोछिया रखबा, मोछिया में रहे हो। कौन तो कहे यार, मोछिया रखा बे यार। काजनी कहाँ दिन का भेज दी, का सारे के हम देख के जरी थे। ए? बनवा भाई तू। तू तो यार कहे मोछिया रखा। अरे हथुआ में ना कहे रखा, हम कहे जेबिया में ना रखे के। अच्छा, छोड़े कह रहे छोड़े कहे रखा है का? खराब कर दिया, चल यार, हम सोचे रखबे जेबी में यार। सही, सही दढ़िया बने एकदम बढ़िया से। रुका। हाँ। अरे, कहो। बैठ ना। कहो। ठीक। कहो। बैठे रहो, बैठे रहो। आवाज ना बताओ, यहाँ से तो आवाज बंद। बैठ। रुक, रुक। कहो। बैठे रहो, मार देबो वहीं। कहो। बैठ। अरे यार, माँ दढ़िया बनवे का है भैया? बैठ। दढ़िया बनवे का है ना? हाँ। हाँ, बैठ। बैठ। कल सारे बहुत खिजाए रहे थे। भैया, दढ़िया बनवे के नहीं ना? हम ना बनवाते हैं, तो आ सेट करब, रुका रहा। कल मारे रहे तो परेशान। अरे भैया, क्रीमिया उरीमिया लगा ऐसा ना? कल्लाता है? हाँ। कल्ला दे। रुका। दढ़िया सेट रहे? हाँ। कि छोड़ दी? होला जिन सेट रहे। सेट रहे। ठीक से। कितना बने? क्रीम लगाई, फोम लगाई? अरे फोमवा लगावा यार तू। क्रीम ये लगा। अरे यार, जोन बार बना। देखा हो? देखा हो? ठीक से बैठो। बैठ। कल तो है राज है। हे। कहो। कहो। ऐसे यार तू बैठा ना बताई। बहुत महकती आए हो, कौन क्रीम रखे बाटे? अरे यार भैया का जापान से मंगाए रहे। और कल तो हमरे दढ़िया में साबुन लगावत रहे। अरे तो का करी जब चुप रही तो रतिके मंगाए आए। ससुर आपन बनावे में तोहरे रहबे करी। अरे ऐसा नहीं ना यार भैया। हाँ तो यार तू कस्टमर के लाइन लगी रही है। अरे भैया कलिया जौन कमाने कमा रहे, दोपहरे में फिर आए जेने जेने बंदूक लेके, पैसो ना ले। आँख तू मूंदे रहा, आँख तो खुले ना पाओ, बता देते हैं। आँख मूंदे रहा तो बताई। अरे तो का मसाज करता है का? अँखिया मूंदे रहा, पहले हम करे देबे। ई का बा? अरे यार, क्रीम यार। ई कौन क्रीम? ई तो ढीला रख रहा है। अरे ठंडी के मौसम है, जाम होई बा यार। अरे तो यार, हम रखे ना रहे थे ना। देखे हो? बस रुका था। बोला जिन यार, तोसिन अच्छी बनाऊ। कल्ला। कल्लात नहीं, कल्लात है। अरे देखे हो। ठीक से बैठा रहना है, तो ना लगवाइए, तब लगवा लेबे। ई खसियन वाला रहे कि नहीं? रहे। रहे? मथवा काहे छीलत है यार? सबुनवा लाग बा यार। का होई, लगा दे, परपरात है। परपरात है? हाँ। जौन धरे आ क्रीम एक्सपायर है का? एक्सपायर तो नहीं रही। हाँ, जौन धरे आ उहे लगावत है, अलग से थोड़ी हम लेके आई जेबे। देखे ला, तो क्रीम चापिन दिए नहीं, तो बाटे का हमारे चुके। मसाज कर दी, मसाज कर दी। कुछ कहे का? कुछ ना कहे यार। सुनात ज्यादा है तो का, काम पे कम ध्यान दे पावत है। एका लगा दी ठंडाए। भाई ठीक से भाई। अरे तू पहले सीधा बा, सीधा बा। देखे हो मारे यार एकदम। ठीक से बैठी रहा। देखे भाई। अरे! ए! अरे! कैसे बहुत डोबे कुर्सियों यार। यार एकदम मारे एकदम खराब कर देता है यार। एकदम सही होता है, का खराब होता है? बैठा। एकदम सही बनाओ तो कहाँ कुर्सियों से ठेल देता है। बस करो। अरे। कहा तही? हैं? आज दिन में कितना? अरे भैया, 70-80 रुपया पाए यही। 70-80 कमा ले हैं? हाँ। ऐसे तू आँख मूंदे रहे। हाँ। रुका रहा। ऐसे तनिक देर 5 मिनट राख रहा, धोए देबे तो चमक जाता है चेहरवा। अच्छा। पैसवा यहाँ धरे यहाँ का यार? यहाँ 50 रुपये कमान तो वहाँ सकता। ढाई के निकलता है यार, ऐसे बैठा रहा है। कहाँ गया वो? कहो। भाग खा हो चोर। अरे यार, एकदम मार, एकदम अखी के ऊपर दे बा। कहाँ का सार? कहो। पैसवा वहीं रखे रहले, कहाँ का सार का? अरे यार, सुबेरे से एकदम साला एक तो मार दाढ़ी नहीं सही पर है, मारी पैसो ले भाग के भाई। नाश कर दीस एकदम। चला, जा, हम लोग बंद बोंद कर बराती जाए का, जब चुआए जाए। के मुँह देख रही थे, साला ना तो धंधा होता है, ना कुछ होता है, एकदम मारे पैसो ले भाग गए ना यार, एकदम नाश कर दे हैं यार। मार दुकान एकदम चौपट कर दे हैं। आज हमका लागत है का और दुकान उकान लगावे पड़े। सारे पता नहीं कहाँ से आ जाते हैं, मारे एकदम मौक सार गिरा दी से, मारे एकदम गोड़ो तोड़ डाई से मार। आयो रे माँ। का करी, ये सोचत है यार, चले जाए कि बैठा रहिए, का ग्राहक और आ जाते हैं यार। बैठा त ही देखा जाए, नहीं संझवा तक तो बैठे रह, चला जाब घरे भी रही थे। कहो भैया। का हो? बार और कटबे? हाँ यार, बरवे काटे बरे बैठा ही, लेकिन यार केहू होते ना रहन, का करे का है? अरे बढ़िया कटे आ जाए क्या, बराती हमरे के यहाँ, मामा के यहाँ है। काट देता तो यहाँ जाए थी जल्दी बैठा, से। बैठा, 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 तोहरो बात सही कह दी, आज हम पगला गए। आज हम एकदम बढ़िया से काट दे। अच्छा से काटे? हाँ हो, एकदम अच्छा से काटा, परेशान जी अरे यार, मामा के यहाँ जाए क्या है? मामा के यहाँ जाए का है? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक। तेरी उम्मीद, तेरा इंतजार करते हैं, जाने मन हम तो सिर्फ, बैठा रहा शांति से। अरे मैं यार। मार मार तो कब है तो चबड़ी निकाल ले। अरे यार, इस तरह ही ना होता है, टूट ना जाए कटई वटई। टूट नहीं, सब जाए। देखा भाई कैसे बार काटी तो है। जाता है यार, मैंने कैसे काटा था। एका जान दे कहाँ से लाही? हाँ, हाँ। नेपाल से। अरे एका यार। क्रीम लगाए के बाद ना, हाँ। जोन मस्त एकदम ठंडा थे, जान ला एकदम हिमाचल के पानी फेल है सर। अच्छा यार, तब तो बढ़िया काटा एकदम। ठीक है? हाँ, एकदम मस्त। अरे यार, बहुत बढ़िया काटे यार, हमका लगा था एकदम जमाई गया। पिछुआ देख लिया, दिखाता है? नहीं यार। तब कहाँ दिखाए जब सिसवे नहीं तो? कैसे तो कि हम शीशा पाए ही, काटे क्रीम उरीम लगा दी? हाँ, लगा दे। हाँ, नहीं पता लाग हुआ गया, चेहरे में लाग रहा गोबर हो। पैसवा का रेटवो सुन लिया। कितना? एक है 100 रुपया और ओके 50, 150 रुपया होए, कहि देत ही। ठीक है। हाँ, उधार उधार ना होए, पहले बता देत ही, उधार बहुत हो गया। उधार। चुप रहा। कह दे यार भैया। अरे ना, उधार ना होए, पहले हम बता देत ही तोका। एका जान ले तू। हमारे पास 125 रुपया है, ये है। 125 ले आ। हाँ। चला, 125 दे दे। Oh, no, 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 no. बस करा यार, एकदम कल लाग खाई थे। अरे यार, बहुत बुरा था। चुप। इतना तेल लाग। चुप। बार काटे हियाँ, जानता है, हियाँ एक स्पेशल बार काटत है। ओ जाने? अरे। एहमू हमू जिन लखा। नहीं मारब एकदम तोहका, एकदम कह देब एकदम गुलगोजर। अरे पिरात है यार। कहाँ पिरात है? चुप। हाँ, हाँ, चुप, चुप। अपना भी बताऊँ हम तोहका। चुप सारे, चुप, चुप। आज सारे हम पाए तोका सारे बदला तो आज हम लाइन के छोड़ब। हम अपना भी बताओ। बता सारे जा। का बतउबे? का बतउबे? का बतउबे? का बतउबे? बतउबे? हाँ। का बतउबे? दादा, हम घर के नहीं किया, हम बाल कटरा पिरवावत रहे। बतउबे? हाँ। बताया सारे। आज तोका हम छोड़ब ना। ढेर दिन बाद भेटा आज तू। उठा। पैसा दे। हाँ, पैसा ना ले। हाँ? पैसा ना ले। तू कहाँ जात? पैसा ना ले। पैसा ना ले? हाँ। हाँ? पैसा ना ले? हाँ, हाँ। चल बैठ, बैठ। हाँ, बैठ, बैठ। बैठा तही। साले सुबेरे से ना तो गरहा के को आवत है ना कुछ। बैठा तही। बैठ, बैठ, बैठ सारे, बैठ ही बैठ। उठ्या जिन सारे, जब तक केउ बोलावे ना आवे। ठीक है। हो गया भाई हमरो। अरे, कहाँ गए? भाग का हो? पैसो ना दी सार, भागू का। एक से एक सारे ना तो एकदम पगलवाए दे हैं। बंद बुंद कर चलते ही घरे अब। दुकान अब ना हो पाए। झोरवो नहीं, नहीं हम लपेट लेत ही, जल्दी बंद उंद कर चली, मऊ जाए का है बराती।